बताए कैसन यहाँ रहत ही? हाँ? अरे ए मम्मी। हाँ, का भल? कितना निक ड्रामा कर लेना। अरे तो का भल बताई भी, मतलब खाली रोते हैं। मम्मी हो। हाँ। देखा हमके फुसलावा मत, ठीक बा ना? हम वहाँ बाप मतारी बेटवा जौन जौन बतियाया मम्मी, सब बात हम सुन ले लिए। सबकर सरवा धान लग गा, हमरा धान पिछड़ा बा। ससुरारी सरवा रहा बियाह सड़वैनी के, वही में सरवा फंसी के। अब मेड़ा मार ली नहीं, माई कहे कि बेटवा तू ससुरारिये खाली रहबे। मेड़ा मार ली नहीं, माई कहे कि बेटवा तू खाली ससुरारिये पहुँचा रहा था बार बार। यह देखे, चाप के अरियाए ले हैं समरू ससुर हमार। यही कुल ना, अगर हट गया घरे से त एकदम सटाई दताई के जोतवाई ले हैं। एक तो मेहरारू बिदा के एकदम सरवा को गुस्सा लगत है, रात दिन बीमार रही हूँ। जब से बियाह भवा तब से सरवा को हम 1.5-2 लाख का हम दवाई कहीं आए। घामे घामे परेशान सरवा होत है। चला अच्छा चलथी, अब इतना बनवा देते ही, अब घाम हो गया हो। एकरे बाद तब आई, अब काल लगवाई, मनई मिलते ही ना हन सरवा जोन था, अब चलता। बांध ले थोड़ से और। जा, बस करे, चलती अब घरे। आई बस। बड़ी टेंशन में सरवा कवा। शादी भय 1.5 साल भय, लड़किया सरवा होते ही ना है निक्का। चलत है माई से कहब, माई रे, जब से बियाह करे है तैं, तब से हम परेशाने हई। कम से कम लगभग 2-2.5 लाख रुपया कर्जा होई है। बेजही रुपया लइके एकदम जान लगे एकदम नरक होई हो। दू रोटी खाए के कहे, रात दिन टेंशन परेशान हई। एके अब ये साल छोड़े देब हम, चाहे कोनो भी हालत में एके न छोड़ब, ऐसे कर्जा में परेशान रहब हरदम। चलथी माई से कही पहले। माई, ए माई। का भैया, आ गइला तू? आइ गे, हाँ, का करी? अरे, तो मेड़वा बन्हा लो ना, धान उन लगी। अरे, मेड़ा बतावत है, मारे गए, सबेरे से मेड़ा बात रहे, गए दुइ मिलन के मनई से जे। हाँ। हजार हजार रुपया मांगत रहे, उन्हें लगवाई। को भैया, हजार हजार रुपया मांगत है? अब का करी माई, चल जाए तो हम मेड़ा बांध दे ही, और सोचत है कि अब हम ही लगाई, जा, अब काल कहें दुइ मिलावे की। तो चला लगाओ ना, सबका लग गला, आपन कहिया लगी, मेरा पधनवा पछड़ जात है। हबड़ो मत माई तैं, लग जाए, अपनो लग जाए, हबड़ा मत ढेर, बहुत पछड़ा ना आया हो। अरे, जब वो सबकर फूट जाए आपन, त कहिया फूटे? वो माछी लग जाए, किरौनी चाला, तब का धनवा ना हा, पाई लग जाए। भगवान कुछ न लगे, त परेशान मत हो, एक त हमार दिमाग खुदे ना सही हो। अच्छा, चला बैठा भाई, दिमाग सही ना हो, तो पानी नहीं दे, पी ले। मइयो समझत ना, इतना महंगाई आई हो, मनई सारे इतना पैसा मांगत हैं। अब समझती ना है ना हूँ ना, खाली बस अपने धुनत हिन। का बताई? ला भाई, अच्छा, पनिया पी ला। का बताई माई, दिमाग एकदम टेंशन में बा हमार। तोरे दिमागे में का होइ गेल भैया? का बताई माई, बताओ तो, जब से हमार शादी करी, हाँ। तब से हमहू परेशान हई, तहू परेशान हऊ। हाँ, परेशान तो हई। अब 1.5 साल होई शादी करे, एकरे लड़किया उड़किया होते ही ना है। का करा भैया, भगवान हन, होई दर दवाई कह जाई, एक आध दू चार साल आउर देख लेल जाए। भगवान नाई हन, जब से शादी करे हई, हम फंस गए हई। अब फंसाए तो देहन कुल, का कहिए, सकलिया तो बढ़िया देखल गयल। सकल देख के शादी करवाऊ माई, अब लेकिन देखा, हम सब बेरम बेर कर्जा में डूबत हई अब। डूबत त हई भैया, का करी, बाकी ओकर सकलिया देखे बढ़िया बा, बंदरवा का बा, ओकरे त ई त ना के देख ले। अब लगत माई, वही जन बा। लगत माई अब खेत बेचे के पड़ जाए, लाला वाला बड़ा दिक्कत हो जाए। एक काम कर माई, हमार मन करत न छोड़ दे क्या एके? अरे नाही भैया, आन के लड़की हो जाना, जैसे आपन बहिन बिटिया हो, केहू के बहिन बिटिया छोड़ा जिन। बहिन बिटिया हइन माई, तो समझत ना आई, हमने कर्जा में एकदम मर गया। पहले हम सब इतना बढ़िया नहात खात रहे, बतावा, तू बतावा। अच्छा। खात रहे भैया, ठीक नहात खात रहे, बाकी केहू के बहिन बिटिया छोड़बा तो अपने शिकायत होई, बेइज्जती होई। अब का करबा के भाई, दूसरे ठार बियाह शादी लगाए तो वो तो कल्पित है, कल्पना परी न भैया। ठीक कहत हऊ, कल्पब त हम सब कल्पी ओके न छोड़ब त। अब का कहे, जब तोहरे समझ में अब भाई जवन आवे उहे करा। हम बात बता मतारी बाटी, हम छिच्छे देब सही बा। माई रे, तै एकर गहनवा कुल लई ले। ओकर गहनवा हम कैसे ले लेई भैया, हमरे तो समझे में ना आवत गहनवा कैसे ओकर ले लेई। गहनवा तू लई ले और एके छोड़ देई, कुल कर्जा पट जाए, नहीं गाँव वाले कुल हंसत हन एकदम। तो गहनवा कौनो तरीका से हम ओकर लेई? लेई का, बहका के लेई ले, कर्जा देवे के बाद देवाई जे कर्जा उनकर। चलो ठीक है, कहत है। नहीं खेत आपन बेचे के पड़ जाए, एक तो बाबू इतने मेहनत से लिखाए हैं। अरे भैया, नाव कमावा, बेचबा, बेच देबा खेतवा, त बाबू कितना बदनामी होई कि उनके लड़कवा खेतवा बेच दे। तब वही हमारा कहत है, गहनवा ले लेबू तो बढ़िया होइ जाए। चलो ठीक, अब कौनो उनका तरीका हो, निसार के गहनवा ले ले। हाँ, तो एक काम करा, हम जाई? जा तू, और लेकिन इतना ध्यान दे। चला ठीक है, उनके देखा, बताऊ मत ओके। अरे नाही, ओके बताए ना, ओके हम बहकाए के गहनवा लेके रख दे। चुप्पे से ओके बहकाए के दे बिटिया रखे रहब। हाँ। तू जा नैहरे, आऊ तुहें देबे। हाँ, तो हम ऐसे कहबू तबे दे, न दे ना, वो चालाक लड़की है वो। हाँ भैया, ओकर खानदान है पूरा चालाक। हाँ, एक काम कर माई, तै जो, अब हम जाते खेते में। ठीक है, हम जाते भैया। ठीक है। हौदी भरे के तनी भर लेई। तनी। ई माई बेटवा का बतियावत हैं? तनी सुनी त। अच्छा, अच्छा, हमके छोड़े के बात करत हैं। उनके त उनके देखा, हमरे अम्मा के इतना हम इनका सेवा सत्कार करीला, तबो इन हुकारी में हुकारी भरत हईन। बतावा, अइसन जुग जमाना आइ गया बाटे। इतना कुल करले के बाद बूढ़ा हमके छोड़क का गए। बतावा, घरे के सारा काम हम करीला, आज लड़का के खातिर आज हमके छोड़े के लोग बात करत ह। बतावा, हे भगवान, आज ई दिन देखे के हमके पड़त ह। एक औलाद के खातिर अगर भगवान हमके दे देले रहतन एक औलाद, तो आज ई दिन देखे केतना लोग न कहत। केतनो घरे के केतनो काम धंधा करे ना, लेकिन हाथ करिया के करिया, खाली एक औलाद बिना। तो हमहू तो एक मतारी हई, हमहू तो तड़पत हई औलाद बिना। हमरे विषय में ना सोचतन कि हमरे ऊपर का बीतत ह। एकरे अथुआ में ना उन लोगन के लाग ह। बतावा, जाए भगवान, सुन लेता हमरो अर्जी। त आज ई माई धिया देखत बाटा का बतियावत हम लोग। बतावा, हमार किस्मत अइसन फूट गए, अइसन फूट गए। अरे हमहू अरमान, हमहू माई बने चाहत हई। हमार अरमान ना माई बने के, हमरे ऊपर केतना कहला पर उ ना सोचत हन। वाह रे अम्मा, जाए भगवान। कब्बो ना सोचत रहली, इतना हमके मानत रहना, इतना मानत रहना, लेकिन देखा झटके भर में एक तो दुख हमके रोज पूछता, केहू ना पूछता, लेकिन दुख मुसीबत रोज पूछता। लेकिन भगवान। पतोहिया, ए पतोहिया, पता न कहाँ चल गई, समझे में ना आवत ह। काम करे के कहे रहे ह, पता नहीं घास कोर कइले झल्ले बल्ले से ना, कहीं देखी तनी एक घर में त ना हो का, तो का चली तनी देख ले। ए भगवान, अगर एक के औलाद दे देले रहता, त आज हमार ई दिन देखे के न रहत। का भर ममता करे, हम उहाँ तोके हेरत हई, त कैसन इहाँ रहत ही? आ? अरे ए मम्मी। हाँ, का भर? केतना निक ड्रामा कह लेना। अरे त का भर बताइबी, मतलब खाली रोते हैं। मम्मी हो। हाँ। देखा हमके फुसलावा मत, ठीक बा ना? हम उहाँ बाप मतारी बेटवा जौन जौन बतियाया मम्मी, सब बात हम सुन लेली। बा पागल, उ ऐसा तोरे सुनाल, हमारे का बतियावत रहे, तोरे का अरे सुनाल मम्मी, है? काहे ऐसे कहा था? उ कुल बात सुनली, तोहार बेटवा कहना कि ओके छोड़ दा। हे मम्मी, हमके मत छोड़ा। काहे से कि थोड़का सा खेत रहल, वही के बेच के हमार बाबू बियाह कर देना। अगर छोड़ देबू तो गरीब परिवार फैमिली से फिर हम कहाँ जाब? हमरे नैहरे सब ताना मेहना मारी मम्मी। अरे तोर बात ना होत रहा, दूसरे के बात होत रहा। मम्मी देखा, जौन कैलू सुनली हमारा ही विषय बा, लेकिन ओके मम्मी अपने बेटवा से कह के मत छोड़ा, ठीक बा न? काहे से कि अगर आज हमहू केहू के बिटिया हई, आज हमके छोड़ देबू, ठीक है, तू दूसर पतोह लिएबू, बाई चांस अगर ओहू के लड़का बच्चा ना भल त का ओहू के छोड़ देबू? अरे तो नाही, तो तोर बात ना भइल रहल है ना, दूसरे के भल तो तै शंका कइके रहू, त अब उठा डंडा मार के भगाए तोहई के। चलू, भगा, लड़का बच्चा ना होई तो का करब रे, बताओ। मम्मी, ये बतिया तुम सुनली अपने बेटा जब हमार वंश ना चली, तो हम का करब तोके राख के, बताओ मैं। ए मम्मी, मोर मम्मी, अगर हमके छोड़ देबो, दवाई ओकर करवेबो, ओके बाबन उनके हमहू, हमरो आत्मा तड़पत है लइका बिना। हमहू एक मतारी हऊ, मतारी के दर्द समझ सकलू। आज हम काम, हमें लड़का बच्चा ना होई, दवाई ओकर करेबू तो हमरो हो जाए, हमहू केतना मतारी। दवाई कराए ना आए, जौनपुर देखाए ना आए, उहाँ देखाए ना आए, वो ओझा के पैसा दे ना आए, कुल तो हम जान ला कंगाल तो होइ गया, अब का रहि गया? अरे मम्मी, अब कुछ रहि गल? 1 बीघा खेत बा, उहो बेच दे, अब लड़का बच्चा न हो तो का करी? मम्मी सुनो, एक बाकड़ा बाद में एक बाबा है ना, देखिए ना, हो सकला माई बन जाई, पर हमके मत छोड़ा। ए मम्मी, तोहार बेटवा तो ना मानियो, लेकिन तू अपने बेटवा के मना ला। अरे हमार मम्मी। केतना मनाई बेटवा के? हाँ। हमार वंश तो दुनिया नाती पोता खेलावत है, पोती पोता खेलावत है, हम ना खेलाई? हमके छोड़ देबू तो हमार माई फसरी लगा के जीता जी मर जाए, हे मम्मी। केहू माई न मरी। हमार तो पोता खेलावे मन कर, सबका सब लोग खेलावल, हम का खेलाई? हमार तो ताना मारे ताना बर्दाश्त करके रह ले, लेकिन नैहरे में हमरे माई के लोग ताना मारी। अच्छा, सुन पहले, सुन हमार बात। देख, दुनिया आवत कहत तो तोहरे पतोहिया के लड़का ना भल, पाँचे को बाबा, साल भर ओकर लड़का होइ गल, नहीं खेलावत ही ना अपन, हाँ? ओकर तोरे तो भइबे ना करल, तो तै का जनबी पतोह पोती का हाल? अरे तो बताओ, केतना दिन चला? 55, 6-6 साल में लड़का बच्चा होत है, ई बात ना, 1.5 साल भल बियाह भइले ना, 55, 600 साल बाद लोग माई बनता। जो हट, भाग, हम ना रखब। लड़का बच्चा होबे न करे, न लड़का कर, भाग, भाग। हे मम्मी। हे भगवान। अब हम का करी, हम उठा लाए भगवान, मर जाए तो कुछ सही हो जाए, लेकिन हम नैहरे में ना जाए। छोड़े से पहले हमको उठा लाए भगवान हमारे।